पैसा के व्यवस्था ना कर पइहैं, तोहका कैसे पता है? अरे गौनम गरन दो तीन जने किहाँ मांगे, ना पाएन है। अच्छा। हाँ, रोत गावत बाटेन। अरे जाए द, रोए गावे दे, हम कहत है पैसा के व्यवस्था ना कर पइहैं, जमीनिया तो देइहैं। तू का गलत लिखा है, पगलाई गया का तू? हमका बेईमान साबित करे चाहता है। नहीं भैया, बेईमान ना साबित। हट जा, घूर ना भैया, हम बता देते ही बस, समझता है ना, कागज ओगज मिले ना, समझता है? आओ प्रधान जी। देख ले, यह इतना या भयकर हमरे कब्जा करे यहाँ, उनका जौन आटे हम बतावत है कि एका खाली कइ दे, इहो है, खाली कइ दे, लेकिन खाली नाहीं करता है। कहाँ है, बुलाओ तो उनका। कहाँ गया हो भयकरा? कहो भगत? का बा भैया? अरे, हियाँ आयो क्या? का बा भैया? देख लो प्रधान जी। प्रधान जी नमस्ते। नमस्कार, नमस्कार। रुक जा प्रधान जी, खटिया लेते, बैठो तो। अरे रहा जा, खटिया उटिया लावे क्या? केस खटिया निकले लाग आज प्रधान जी आपके लिए? अरे प्रधान जी, हमरे दुआरे में आए हो तो। ना, ना, सही है, कम से कम इतना तो तोहरे दिमाग का है। प्रधान जी बैठो। उनसे यार बैठे उठे में दिक्कत होती है, हम कहे खड़ा होके काम चलाए लेते तब क्यों? जैसा भी प्रधान जी आया, बताओ तो हम खुदे चलाए, धान उन पीटे का बा? धान उन ना पीटे का, कहो तू सब कवन नौटंकी मचाए है? कौन नौटंकी हम मचाए प्रधान जी? हम तो नौटंकी कुछ करे ना जाए नौटंकी। हाँ, नौटंकी करे ना जाते, लेकिन नौटंकी ये घर तो करता है यार। जब हम तोका बताए दीन कि बाबू सारा जगह जमीन हमरे नाम कई के चला गा, हाँ, तू आपै जा कतौ अंते बनावा, तब तोहरे नाई समझ में आवत है। का हो? ई एक बात ना समझ में आवती है। का हो? अरे जवन तोहार बाप रहेन, हाँ। उहे एनहु बाप रहेन। हाँ। कहे जमीनिया एक्के जने कैसे दे देहेन? हाँ। अरे यार, दोनों जने बाप के जमीनी में हिस्सा रहे यार। प्रधान जी, हम आपे थोड़ा न्याय करें, काहे से हम ना कहाँ जा प्रधान जी बताओ। अरे हम कहा तई हमन न्याय करे वाली का बात है, काहे नहीं दे सकतन? बाबू के हमरे इनसे जमतिन ना रही। अरे केतनो न जमा जुमावे, जानता भैया, बाप के जायदाद में बेटवा के हिस्सा रहा, चाहे सार नालायक रहा है। जानता है, कानून बना है, पर लड़ झगड़ के भी हिस्सा ले सकत है। अरे हम कागज मंगाई देत हई, ओका देख ले प्रधान जी। हाँ, कागज मंगावा, तुरंत मंगावा कागज। कहाँ गऊ? अरे सामने वो तोका इंसाफ अरे तनी वो कागज वाला, जमीनिया वाला तो बताई। प्रधान जी तनी देख लेंगे। अरे हम देखे ताके राजू, परेशान ना हो, रहबे तू जौन पाए या कूला खटिया ही रहा। अरे ऐसे कैसे रहिहैं प्रधान जी, जब इनके हइये ना नहीं है कुछ तो कैसे रहिहैं? वैसे प्रधान जी हम जौन पुरनका घर है पक्का छोड़ देने, मरा किछाए के रहत है। कहो कवन दिक्कत है, रह जाए कोने में रहे, ई पड़ा रहे। आधा हिस्सा है प्रधान जी, काहे के कोने में रहबे? देख ले प्रधान जी। रुका था। पूरा का पूरा खर्रा बा। का लिखा है प्रधान जी? हाँ हो, ये तो सारा जमीन नहीं नाम का एक मरा तोरे बाबू। अब बतावा। तो हाँ, एमा नामे ना बा। जब तो बाबू जियत रहेन, कबो ना आएन पूछे, आ जाए बाटेन जमीन ले। लेकिन कैसे कहन बाबू हम कहत हई तू उनके सेवा पानी करता ही नहीं रहा। करत रहे सेवा पानी, दवाइयो तुम्हारे लेके आत रहे, सब चीज हमारे जान तो करत रहे। आ दवाइया के लइ जात रहा तो नहीं पेंशन सेंशन निकाल के जौन आ दवाई करावत रहा होगा, तबे बाबू गुस्सा के हमरे नाम लिख दे यहाँ सब। एक काम करा, एका प्रधान जी खाली करावा, हम आज कुछ जानित ना है। प्रधान जी हम कहाँ जाब? अब भाई देख। आए कहाँ जावे, जहाँ बने हुए जा रहा हुई, हमार जमीन खाली करा बस। एक काम करा प्रधान जी। हाँ, बोला। या तो हमार जमीन खाली करें, हाँ। या तो हमका 5 लाख रुपये लाए के जमीन के दे, तब रह देब, नहीं ना रह देब। अरे राजू, जाए जा, जो तो है बाप का चला गवा, कम कम तू भाई है, तू तो समझा यार, कहाँ जाए ई बतावा, ना बियाह भवा, ना गवन भवा, ना कुछ यार। अब तू सब समझबे ना, तू ही सब एकरे सिवा है और के है बतावा। हम कहत ही समझत रहे, सब कुछ करत रहे, लेकिन हमरे पड़ोसी जाए के हमार दुई परानी बुराई काहे करिस? हैं? अरे जाए दा, लड़किया आटे, अबे जानता होई गवा यार। ना, लड़किया ना आया, इनका जब हियाँ ठुकराओ तब इनके समझ में आए, इस तरह ना समझ में आए। प्रधान जी, कहाँ से हम 5 लाख रुपये दे भैया? अरे चाहे जहाँ से लाइ के दे यार, हमसे से मतलब नाहीं है। तनिक रहम करा। रहम वहम ना हो पाए, समझता है कि नाहीं? हमार बुराई इतना करे कि जान ले हमारे से गाँव में। प्रधान जी। तू तनिक रहम करा। अरे भैया, हम रहम करते हैं, हमरे का है बतावा, सारी जमीन इनके नाम है। अब हमका का, हम कॉलोनी नलका ये सब देई थी। और प्रधान जी, चली तोहरे हियाँ रह ली का, जब तक कतौ व्यवस्था ना होए। अरे यार, हमरे हियाँ कहाँ रह पउबा भाई, बताओ। ए प्रधान जी, हाँ। ले आई जा, रखे रहा, ना वोटवो जो ना एक ही कट जाए, समझता है? अरे यार, एक वोट बनावे चक्कर में हमार कितना बिगड़ गया, पता है? का बिगड़ गए? अरे, हमार कहे के मतलब है, अब इनका देख के जरे वाले ढेर जने हैं। वाह, देख ले। अब इनका गाँव के जब बनबे ना करे। प्रधान जी, एक आध साल, 2 साल रह दें, मोहलत दे दें। हम एको साल ना रह देब, हियाँ से निकला, चाहे भीख मांगे, चाहे जौन करा, हमसे मतलब ना। हम एको घंटा ना कागज है मुल्ला। यही तो एक आध साल के बात करत बाटे। अरे समझ ले जा, देखा कतौ व्यवस्था बनाई ले, खुदे चला जाए। अरे एक आध 2-4 दिन रह, दे दे मौका ना। कौन मौका दे दी? अब का बताई भाई, देखा तू दू जने भाई मिल के समझ ले, जानता है जहिन का बोलब लागे खराब कि प्रधान आए हमका उल्टा सीधा बोले। चला ये रहिए, मगर जय दिन रहिए तय दिन के भाड़ा दे और ज्यादा दिन रहू के ना बाटे। अरे भैया, अपना जमीन जो रहा तू भाड़ा कहाँ दे? अरे प्रधान जी, हमार जमीन किनका यार? तो भौजी रहे थे। हाँ, तो कहा तो ही रहा, जे दिन रहे, ते दिन का भाड़ा दे, और एक आध महीने में जुगाड़ कर ले, हाँ, अपन। चलो, ठीक है, ठीक है भैया। ठीक है। ठीक है प्रधान जी। हाँ, ठीक है। आई देखत हई अनरीत, यस मनई जमीन ना अटतिया है। बतावा ले राम के माई, हम जौन आटे मनई लगवाए कि चकरोट बनवाए, और सारेन चकरोटई काट लेहेन। फिर बाद में कहिए कि प्रधान तो अपने प्रधानी में कुछ करबे ना भएन, इनका तब की वोटई ना देब। आई सारे जौन बना है, कम से कम ओकर इज्जत करा सबके। आवे जाए तुहिन का है प्रधान, एक ही रोज आउतेन जातेन नहीं। क्या बतावे मनई हुआ आजकल ना। अरे प्रधान जी, आपको बहुत बहुत धन्यवाद, एक झूठ बोले बरे। अरे ठीक है, धन्यवाद उन्यवाद से काम न चले। ठीक है, पादन आइए भाई। हमका लागत प्रधान जी छींक आइए, हमका लागत काम होए ना। अरे यार पागल है का तू? बताओ, टिल्लू प्रधान के रहते हुए तोहार काम ना होए? ये जान ला, काम तो है ना 501% तय आए, हो गया है। 501%? और का, सब 101% कहते हैं, हम 400% एक्स्ट्रा बढ़ाए के बतावत है। अरे तू फेंकू आधा है यही है। तो चलो ठीक है, आप चलें फिर, हैं? कागजवा का जतन से रख देते। ओहो, चले वाले ना, पहले लावा हमारा हिस्सा दे, 1 लाख रुपया। अरे तो यार प्रधान जी पे झूठ बोले ना, हाँ? 1 लाख मांगे ही लाग, हाँ? अरे पूरा कमवा होइ जाए तो 5 लाख रुपया देते, कहती तोका दइ देब। अब देखा भाई, ये बात ना भरे, तू कह रहे कि प्रधान जी जितना होमस होए, होमस एक एक देब तोका। अरे तो जितना ही बात भया, हम अबे कहत ही देब, कमवा तो होई दे पहले, उ दे तो पैसवा लाइक 5 लाख रुपया हमार भाई करवा। चला ठीक है, भुलाया ना एका। हाँ, हाँ, ठीक है। कहो तो सब घरे दुआरे ना रहते का? काहे? आई देखत है मार चकरोट सब काट लेत है, एकदम पसारी दे हैं, खेत बनाई ले हैं। अरे राजू, तुहिन सबका आवे जाए का, एका समझाए जाए का दिन। अरे काव समझाए दी, हम कहत ही यार प्रधान जी, आपका फिर कमवा करावे के पड़े, पैसो निकरे, वहीं तो हिम से निकरे। हैं? यहो तो देखे क्या है, अगर एक दाँव बनवाई दे, पड़ा रही के 5 साल तक की चकरोटवे, तो दोबारा पंचवर्षी में जीतबे तो कमवा कहाँ करउबे, हैं? अरे वह तो निहा दिया आज, कहबे ठीक, ठीक, इस तरह बतलाता है, अब बाद में कहबे जौन आटे प्रधान बतावा, बेमन के काम करवाए रहे ने, और चकरोट सकरोट सब सार बही गवा। नहीं, अब की प्रधानिया फिर जब जीते तो फिर हम काम लगवाए दे, है ना? चला ठीक है, कमवा लगबे करे, ये करते रहा। हम से हमहू के दे दे 10-20 हजार बस, सैनी हमहू कह देब, हाँ, गड़बड़ाई गिरा रोडवा। चला ठीक है, देखा ठीक है, जाए। ठीक है प्रधान। बतावा, आजकल भलाई जमाने ना है ना, 10-20 हजार के चक्कर में जौन बना है उहे बिलवाए देत हैं सब। हे, सुनत यह? का? हना ला कागज लइ जाके का रखा जल्दी। कागजो लइ जाते ही, रख तो देते ही, मगर एक बात बा। का? अपने सब फर्जी काम करते कतो फंसे न हो। का हम तुसे फंसा जाए, हैं? प्रधानो तो 1 लाख होमस लेता है, जौन कुछ होए प्रधान झेली है। बात तो सही कहत, पर अनपढ़ बना, उ फायदा अपनो सब उठावत है ना। हाँ। चला, कोनो बात ना, जमीन ये चाहे खाली करें, चाहे ना खाली करें, वो 5 लाख रुपये तो देबे करिहें। हाँ, कहें यहाँ तो दें, ना जमीन खाली करें। बात सही बा, ठीक बा, लइ जाते रखते। एका छुपा के रखू, मतलब केहू देख ना पावे, ना केहू पढ़ पावे, बता देता है, नहीं फंस जाओ जे। आ लइ जाते ताला खोल के पेटी में भर दे। हाँ, बस तुरंत। ठीक बा। बतावा, हम कहाँ जाब सब घर छोड़ के? अब जैसे जाब माँगे, 5 लाख रुपया न देइहैं। जानत हा दिहाड़ी करे वाला आदमी कहाँ से लौटाए पाए। का बताई, बहुत जान ला मूड़ पिराता है, सारी भूख पियास सब हेराई गए। अरे भगवान हो। का बकरा, खाए पिए है, चलता कमवा? का खाए पिए यार, कामे में न जाब भाई, हमका लागत है हम बचब ना। का बा हो? अरे यार, हमरे बकरा, हमरे घर जमीनिया से हमका बेदखल कर देता है। बाबू? कहता जानता है, बाबू पूरी जमीनिया हमरे नाम कर दे हैं। ये कैसे यार? बाबू के सेवा ओवा तू करत रहा यार, उठावा बैठावा उनका तू यार, बुढ़ाई दाई। अब यार, वह त हमहू ना समझ पावत है भाई, के जान अब बाबू के मने आता है, कहे न भाई करा हमरे पढ़ा लिखा हाँ, ये बिना उनके नाम कह देता है, हम ये पढ़ा लिखा ना है, अनपढ़ है, ये डर के मारे के जान कह दे हुए। एहमा कौनो झोल तो है बच्चा, तू समझ ना पावता। अब कौन झोल? कौनो झोल ना हो यार। झोल तो है। एक काम करा, अपने भैया से कागजवा मांग लावा, चला और केहू से पढ़वा ली जाए। हाँ, सही कहत है, लेकिन अब भैया का नहीं दें कि ना दें, लेकिन प्रधान आ रहे ने, वो पढ़े न, कहें सब सही लिखा बा। ए यार, प्रधान का पैसा दे, तोहरे तू पैसा दे, तोहरे कहते हो ये पैसा दिए, उनके कहते हो ये। एमा झोल है बच्चा, तू जा समझ ना पावता है। चला ठीक है, चलते भैया से मांगब फिर कागजवा, फिर बताओ, अब जे पढ़ा लिखा होए ना, उसे पढ़वाए के हमको बतवाया, ठीक है? हाँ ठीक है, तू लेके आओ कागजवा, हम पढ़ा लिखा बहुत जने के जाने, चला तो फिर मिलवाए दी उनका। चला ठीक है भाई, मिलत तोसे हम। ठीक है। ठीक? ठीक। चलते हैं भैया से मांगे कागज। बाटेन तो भैया अभी। ये सुना कहाँ? का हुआ? हम जन तोरे भाई करा जौन बाटे ना, पैसों की व्यवस्था ना कर पाई है। पैसा की व्यवस्था ना कर पाई है, तोहका कैसे पता है? अरे गौनम गरन दो तीन जने खिया मांगे ना पाएन है। अच्छा। हाँ, रोज गावत बाटेन। अरे जाए दे, रोवे गावे दे, हम कहते पैसा की व्यवस्था ना कर पाई है, जमीनिया तो दई है। हाँ, बात तो सही बा। हाँ। भैया हो, ए भैया, भैया। का बा, पैसो लाए बाटे का? नाहीं भौजी, पैसो के व्यवस्था ना बा, उहे खातिर कागजवा दे दे तू। का करबे कागजवा, हैं? कौन काम बा कागजवा के? अरे भौजी, हम कहे लग जाए दूसरे से पढ़ा ली, के जान कुछ और सब लिखा हो ओमा। हम कहती प्रधान पढ़ गए हैं तो ना भरोसा बा, दूसर के ओमन लिख दे का, हैं? नाहीं भौजी, कागजवा हो दे जा। तू सब हमको बेईमान समझत बाटे का? का बाबा? हैं? ए, बड़े कागज दे द्या। का करबे हो कागज तू? भैया, वो कागजवा दे देता, लग जाए दूसरा पढ़ाए के जान, ओमा गलत लिखा हो ना। मतलब तू का गलत लिखा है? पगलाई गया का तू? हमका बेईमान साबित करे चाहता है? नहीं भैया, बेईमान ना साबित। हट जा, बोल ना धरिया, हम बता देते ही बस, समझता है ना? कागज ओगज मिले ना, समझता है? एक कागज तो कल आवे। प्रधान है तो पढ़ा लिखा इंसान प्रधान है, लोग गलत बता देंगे, हैं? अब क्या बतावे इनका? इतना ना भरोसा बा इनका। तुम्हारे या तो 5 लाख रुपये दे, या तो जौन आटे जमीन खाली कराना है, समझता है कि नहीं? अब ज्यादा उल्टा सीधा बोलबे ना, अब ही कभी जमीन खाली करवा ले, पियो जान ले। नहीं भैया, हाँ, ठीक है, पैसे की व्यवस्था कर, चल।